आरा हिले बलिया हिले, आरा हिले बलिया हिले, छपरा हिलेला, हे गोरी छपरा हिलेला। तोहरी हिले जब कमरिया सारा जिलवा हिलेला, हो गोरिया हिले तोरी कमरिया गोंडा जिलवा हिलेला। अहि रे मोरी मइया, ये हमार बड़की जिज्जी, ई केका कहत हैं बड़े जने, केका खातिर एतना खुश होइके गावत हैं जिज्जी? यह गाना के पीछे तू तो नाहीं हो सकत हो जिज्जी। काहे रे दखिनाही, काहे? झिनकू के बप्पा हम तो नाहीं गा सकते हैं गाना वाना? अब भाग तू बड़की जिज्जी, ई गाना तोहरे लिए बड़े जने नाहीं गावत हैं। वो गावत है कि हिले तोर कमरिया सारा जिला हिलेला। जिज्जी, तहार करिहाँ तो हिले से रही। तो तहार करिहाँ हिलते नाहीं है जिज्जी हो, तब कहत केका है बड़े जने? सुनो, सुनो जिज्जी। हाँ रे ललकी, तैं सही कहे, हम्मे खातिर नाहीं गावत है झिनकू के बप्पा। हो गोरिया हिले तोर कमरिया गोंडा जिलवा हिलेला, हाँ, हाँ, जिलवा हिलेला, हाँ, सारा जिलवा हिलेला। हे बड़की जिज्जी, बड़े जने खातिर ना तू गोरिया बाटू, अउ ना तहार करिहइया हिलत बाय जिज्जी। बड़े जने आपन लाइन छोड़े नाई जिज्जी हो। हमहू के लागत है रे दखिनाही, हमहू के लागत बा कि ये सुधरे नाई, अउ अबहीं सुधरिहैं ना, इनका कौनो न कौनो सबक सिखावे के परी। हो गोरिया चान के अजोरिया जैसन गोर बाड़ू हो, गोरिया चान के अजोरिया जैसन गोर बाड़ू हो, तोहरा जोड़ नइखे केहू, तू बेजोड़ बाड़ू हो, तोहरा जोड़ नइखे केहू, तू बेजोड़ बाड़ू हो। आही रे मोरी मइया, पगलाइ गे, पगलाइ गे, हमरे झिनकुआ के बप्पा पगलाइ गे। सही कहू बड़की जिज्जी, सही कहू। अब बड़े जने पगलाइ गे, दिमागी हालत उनकर ठीक नाई बा जिज्जी हो। बड़े जने तुहें भूल चुका है, हमें लागत बा, कुछ वैसे लागत बा जिज्जी हो। ये हमार बड़की जिज्जी, तू केतना सुधरबो बड़े जने का? सुधरिहैं ना, सुधरिहैं ना, बड़े जने का लब्भा बढ़ि गए बा जिज्जी। सुधरिहैं, सुधरिहैं कैसे ना रे ललकी दखिनाही? हम अब्बे, अब्बे हम बूढ़ा का बलाइत है, अउ वही अब्बे इनका कान पकड़ के अब्बे वही सुधरिहैं, वही सही लाइन पर लइहैं। हे दखिनाही, जा तई अम्मा का बलाइ ला तो, जा तो, जा कह दे कि आउ बाऊ बक्कत बाटे, का जाने काव काव केका खत्ती गावत बाटे, अउ कह दे कि आवे, जल्दी से आवे। हाँ बड़की जिज्जी, जाए के परबे करी, जाइत है जिज्जी, अब अम्मा का हम बलाइ के लाइत बा, वनहू देख लिया बड़े जने का कारनामा। हमें नींद न आवे हो, हमें नींद न आवे, हमें चैन न आवे, केहू जाए जरा ढूंढ के लावे, न जाने कहाँ दिल खोई गवा, न जाने कहाँ दिल खोई गवा, न जाने कहाँ दिल खोई गवा, न जाने कहाँ दिल खोई गवा। ये दहिजरू पनुअरऊ, घर मा सब बाटे, इनके माई, इनके दादा, इनके मेहरारू, लड़के बच्चे, सब घर मा है। अब घर मा इनके जीव नाई लागत, इनके जीव कहाँ खोई गा दादा? ये बड़की जिज्जी, तू ना जानी पइबा जिज्जी हो, जौन बड़े जने, जौन एक सथवा बगिया में मिलत रहे चुप्पे चुप्पे। अरे तो ये ललकी, अम्मा वही खत्ती तो सजावा दिहिन ना, वही खत्ती अम्मा सजा दिहिन ना, इतना बड़ा सजा दिहिन ना। घामे में हियाँ ये खड़ा रहे मुर्गा बनि के, मुर्गा बनि के खड़ा नहीं, निहुरा रहे, निहुरा, मुर्गा बना रहे घामे में। दोपहरिया भर अम्मा वही निहुराए रही। इनके पिछवरवा का पसीनवा मुड़वा कहीं चुअत रहा टपर टपर। बहुत माफी मांगत रहे, अरे अम्मा हो, अब ऐसन गलती ना करबे, अम्मा हो, ऐसन गलती ना करबे। अब देखबे करो जीजी, गलती करिहैं कि ना करिहैं बड़े जने। देखा अम्मा, देखा बड़े जने का, आउ बाऊ बक्कत है अम्मा हो, अउ बड़की जीजी का नीक बेकार कहत है, भला बुरा कहत है। का रे मोटकी, ई बनवरिया का कहत बा? का सुनत है तैं? हे अम्मा, झिनकू बप्पा हम्मे कुछु नाहीं कहत हैं, बाकी तो का जनी काव काव गाना गावत हैं, जान परत है, केहू का बलावत है। अरे बाप रे बाप, ई काहे का हम्मा कुछ अइसन लागत बा कि हमरे अम्मा आए हैं, हमरे अम्मा। तू बहुतै भोली बाट्यू, तू बहुतै नीक बाट्यू, हो प्यारी प्यारी बाट्यू, अम्मा हो अम्मा, हमरी अम्मा हो अम्मा। ई जवन मोटकी बाटे, ई मिर्चक गठरी बाटे, तू तो मिठाई बाटियो, अम्मा हो अम्मा, हमरी अम्मा हो अम्मा। तू बहुतै भोली बाट्यू, तू बहुतै नीकै बाट्यू, तू प्यारी प्यारी बाट्यू, अम्मा हमरी अम्मा। ये हमार बच्चा, ये हमार बनवारी बेटउआ, ये हमार बच्चा तू। अम्मा, त हियाँ कहाँ आइ गए अम्मा? हम त आन हियाँ मड़हला पल्ला रहन, त घरा रहे, त हियाँ आइ गए हमार अम्मा। ये हमार बच्चा, ये हमार बनवारी बेटउआ, तहार मोहिया हम्मे खींच लाए। और ना आइत, ना आइत त कैसे जानित कि हमार बेटउआ लाखों मा एक है, हम्मे इतना मानत महात है, हमरे बारे मा इतना भला सोचत है। ये हमार बच्चा। ये हमारे अम्मा, तू हमरे लिए भगवान हो हमारे अम्मा। का रे दखिनाही भतार काटी, काव कहि के तो बूढ़ा का बलाए के लाए है, काव कहि के बलाए के लाए है रे भतार काटी? अरे ये हमार जीजी, हम का बताई, हम तो कहन ना कि बड़े जने वल्ला है और का जनी कौने के बारे में बढ़िया बढ़िया गावत है, अजरिया जैसन अजुअर बाटे दकाव दकाव, इहे कुल गावत है। और करिहइया हिले तो जिलवा हिले, इहे कुल बतावत रहन जीजी। और का बताई? हम बताए ना जीजी हो, कि कहते करिहइया हिले, जिलवा हिले, तो जीजी तो करिहइया हिली नहीं, तब केहू खातिर गनवे गावत है अम्मा हो। चलो, चलो बड़े जने का बताओ। तो जीजी हो, वही निबिया के पतिया लाई रहे अम्मा, कहीं कि चलित बाय, ढेचरक पुतवा का इहे निबी पाती खवाइब, इहे निबी पाती खवाइब, तब भाई सुधरी। बाकी हे जीजी, हमें का पता रहा कि अउते भरे मा अम्मा पलटी जइहैं। हाँ रे दखिनाही, बूढ़ा तो बड़े जने कोर होइ गई, बड़की जीजी छोड़ बड़े जने कोर होइ गई। अब का होई रे ललकी दखिनाही, कहूँ बूढ़ा कहूँ हमरन के ऊपर न भड़क जाए कि हम सब झूठा बलाइल है ना बूढ़ा का। हे बड़की जीजी, बूढ़ा जब भड़किहैं तो तोहरे ऊपर भड़किहैं, एमा हमरन का करी? का रे हे बेटउआ हमार बनवरिया, त कुछ गलत सलत गाना गावत रहे, केकरे बारे में त गाना गावत रहे? हम तो वैसे सुनन हवा कि हमें विश्वास नाहीं होता है कि हमार बेटउआ ऐसे करी। अच्छा, त हम समझ गयन, ये मटका और इनके दोनों चमची लोग जे बाटी, यही गई हैं अम्मा का कान भरिन है। गाना गावत रहन, अब हम नहीं तो अम्मा, अरे मनोरंजन खातिर तनी गावत रहन अम्मा हो, सत्यार रहन तो वल ज्ञान तो सुहतात रहन तो कहन ऐसे कुछ गाई बजाई। तब यह गनवा सुन के ते आए हैं अम्मा, हम कुछ गलत नहीं गावत रहन अम्मा। यह देखो बड़की जीजी, बड़े जने ना बतइहैं, ना बतइहैं कि हाँ हम गावत रहन, केकरी ताई गावत रहन। ए अम्मा, केकरे कहे ते आए है हियाँ? और क्या कहा है कि मने हम गाना गावत रहन? अब ई नीबी पाती वाती का करे लेके आए हैं अम्मा? ई हम समझ नाहीं पान। ए हमार बच्चा, तू नीक बेकार गाना बजाना गावत रहो त ई तुहे खातिर लान ना कि तुहे खवाए दी, तहार मुँह कड़ुआ होइ जाए, तो तू गाए बजाए ना पाओ। बाकी तो ए हमार बच्चा, तू हम्मा खातिर गनवा गायो कि बहुत अच्छी हो, बहुत भोली हो हमरे अम्मा। उहे सुन के हमार जियरा गदगद होइ गा बच्चा। अभी इन बेपति हम तुहे नाहीं खवाए सकतन है, तुहे नाहीं खवाए सकतन है बच्चा। हे अम्मा, तै रुआओ ना, रुआओ ना। ऐ नीबी पाती वही का खवाए दे, जे तोर कान भरा है। उल्टा सुल्टा हमरे बारे में तुसे जे बताइस है। हाँ बच्चा, हाँ, हम्मे वह कुछ करही के परी। तू ठीक है कहत बाटे हमार बच्चा। यही मोटकी का, और यही मोटकी के दोनों जन चमचिया बाटी। इन्हीं का खवाओ अम्मा, इन्हीं का खवाओ। खाली झूठे झूठे का हमरे ऊपर शक कई का, हमरे अम्मो का परेशान किहे रहती बा ई मोटकी। अरे मोरी मैया, हमार पासा उल्टा पड़ गया, अब का करी? जा बड़की जिज्जी, गोहूँ के साथे घुनो पीस जाई, तोहरे ही साथे हमरे सब निबित पाती खाए पाइब। हे बड़की जिज्जी, भाग लियो, भाग लियो, से भागेन गुन है, नाहीं तो अब्बे मुहावा बहुत कड़वा हो जाए जिज्जी। हाँ। मोटकना, गदहिया, भैंसिया, खाली तू ताक झांक लगाए रहती हो, यहर वहर ताक झांक। घुमंडा मारो कि तो ताक झांक लगाए रहो। लेव, लेव, एका पाती तू ही खाओ, ई तोहार दवाई हुआ है, मोटको। अरे नाही अम्मा, नाही, हम कुछ गलत नाही कहन है, ना कुछ गलत सुनन है, जौन सुनन तौन बतायन है। अपने